हाँ भैया, अवधी व्लॉग वीडियो में तो सबके स्वागत है भैया। तो देखो, आवा रहन है लकड़ी ले। तो भैया, हियाँ केहू हइये नाहीं ना। हम सोचन केहू होए, भैया भैया चिल्लात है, हियाँ केहू हइये नाहीं ना। इतना बड़ा कारखाना में केहू हइये नाहीं ना। वो गेट लगाए हैं तारे के, नाघ के चला आयन। तो भैया, इतना बड़ा कारखाना अकेले ना छोड़ा करो भाई, चाहे जेके हुए। तो भैया, केहू मिलबे ना किस, हम सोचेन ला, एक आध कुंटल लकड़ी ले लेब, तब तब एकदम भैया, बहुत ठंडी होती है। तो केहू मिलबे ना किस, आवा रहन बाइक से, चला जाइत है शांति मारे। वहाँ बाइक खड़ी करी है, देखो। तो सबका हम गेट देखाई थी, कौन तगड़ा गेट बाटे। यही है गेट, ये तार कूद के चला आयन भैया। तो भैया, ऐसे वीडियो देखे के ता, अवधी व्लॉग वीडियो देखे के ता, हमें फॉलो करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। राम राम भैया।